को दुलहिन, का मम्मी? तोके हम दोंगे लइ आई है, तोहे गोहूँ चाउर बनइ बदे लइ आई है। दोंग आए बता, तू रहत बनवे के चला, घरे मनया नाही है। का भवा मम्मी, रहा दे, बनवत है तो का भवा? नाही रहा दे, धरा। अरे बाप रे, दीदी बताओ। काम करत ही ना, अकेले हम का बनाई ली? दीदी हैं त अपन करे हैं, जाने सुने हैं दीदी, करइ दे। तोहे दोंग बे दोंगे आई है ना तू। हम का कर दी, दीदी का आराम हो जाए। रहे दे नाही, एकदम काम दिन करा चला, जब करे समय आए त हम बताउब ना तोहे करे धरे बिना। जब करे उरे समय आए रहे, छोड़ा, अपन ही दीदी बनाई, था करही। जानो? हाँ, मम्मी बनाई देई। नाही रहे, अपन दीदी बनाई ही, अपन जाने सुने हईन। अउ तू का बोला था कि चला दोंगे आई है ना भाई? हाँ? का बा मम्मी? काहे इतना मार छोटका का ऐंठत हऊ, कहत हऊ? ऐंठत ना आई है, ये नहीं कहत है, दोंगे आई है, नहीं नोसर हईन, तू हऊ त अपन करा धरा घरे में, हऊ अपन करा धरा। तो का भवा कई देई ही, तो कौन बेजाय हो जाए? का हम बहरे काम भीतर कई लेत हई, गोरुआरी बछवारी, और काम खेती बाड़ी कई लेत हई, ये घरे के खाना वाना ना बनाई सके? नहीं, खाना बनाई, जब समय आए त हम बताऊ। चला हो रहा है दे। का मम्मी? चला, हम तो कह दे लेबे करबै। हाँ। कहा दीदी, इसका बनाए ले, दीदी का आराम हो नाही रहे, दीदी अपन बनाई ही। तो दोंगे यहाँ तब से तू गोहुआ चाउर बनाई ले, और का काम हम बताउब ना, हम सास हुई हम बताउब ना, तो जब करे धरे के होए त। ठीक बा, तब हम जात तब चला, रहे दे, अपन बनाई ही। जा तू, जा घर में जा। जा, हम तो बनाई के लेबे करबै। तू अपन बनवा, जानू, गोहूँ चाउर बनाई ले, अपन कार करबू कि अब चले छोटकी पे दोंगे आइब है ना। हम इतना दिना का आई रहे, आखिर हम बनवा खियाए, माजे धोए, बाहर भीतर नाही करत रहे, और घरे में कई ले, बने खियाए ले, हम बाहरे साहब के काम हाथ बटाई ले, कोनो चलत परेशानी बटाई ही, समय आए त बटाई ही, तू अपन बनवा चलो, जानू। इनकर नेवाई के पतोहू आई बा, अउ केहू के पतोहू गई नाई आई बा, गाँव देश में आई बा, जवन बा नई नोसर बा, त इनका छुई मुई भई बा, इनका पतोहू कई ले, त इनका पतोहू बराई जाए, खियाए जाए। हम बियाहे दोंगे का आए रहे, बियाहे का आए रहे, तबे कह दे, "चला खाना बनवा, चला यही काम करा, ऊ काम करा, गोरुआरी बछवारी," कुल हमें करवावत रहे। चला जाई दे, हम तो कुल कई लेबै, हम किहे नाई है का, हम कुल कई लेबै, जाई दे। अरे बाप रे, सुबह गरहे माटी फेंके, थकाई लग गवा बा है, पनियो पियास लगा बा है। ए मलकिन, पानी लिया दे तू त। मलकिनिया, सुनात ना तोके? कहत ही पानी लइके आउ ना। कहाँ दुलहिन? अरे मम्मी, भैया पानी मांगे ना, पियासा है, हमका दे दे। जाए दे तू, भैया पियासा है, अपन भैया लइ ले, पी ले, का चापाकल नाहीं देखे हैं का, भैया पियासा है त? दीदी के बुला दे, दीदी सुनते नहीं, पता नहीं। अरे तू जा, ले जा अंदर पानी धर, बताई। हमका दे दे। नाही, तू रहत पानी देखो नहीं। आई हन पियासा हन, ओकर हाथ गोड़ जर गवा भाई का? जा चापाकल के अपन पी ले। पियास लगी, दे दी मम्मी, पी ले। नाही, तू रहत पानी देख, जा अंदर लेके पानी। पनिया दे दी का भवा, पियासा। नाही, रहत तू पानी देके, अपन देही, बड़ा अपन मलकिनिया को देही अपन। उनके जना हाथ गोड़ नाही ना पानी पिए बिना चले, पानी दे, पानी दे। जा तू रहे दे, नहीं नोसर हो, उन्हें पानी दे बिना। का हकड़त हो? का भे? हाँ? कुछ नाही, पानी पियास लगा रहा। पानी, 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 अस चिल्लात है कि घरे में छोटकी के लगे तक सुनाता है। हाँ? पर हाथ गोड़ जर गवा बा है क्या? अरे छोटकी दे देत रही त का दिक्कत बा है? दिक्कत बा है, तू नहीं नोसर बा, तो पानी दे। तार मलकिनिया पानी दे, जा अपन चापाकल के लेके पी ले। जा अपन पिया चापाकल के, आई है फरसा कुदार कइके। चला है, पियासा है, चिल्लात वहाँ अंदर तक सुनाता है। हेलो। हेलो। हाँ। बाय। अच्छा, बराते जाबा? हाँ। ठीक बा, साफ कइ देती। भूलू मत। हाँ, ठीक बा है। ठीक है। ठीक बा है। चली कपड़ा साफ कइ देई। को दुलहिन? का मम्मी? ई का करत हऊ? इनका कपड़ा धोवत रहे। अरे जाए दे तू इनकर कपड़ा, इनकर का हाथ गोड़ जर सुलुक गवा बा है का? अब मम्मी, एनहु ना धोए देबू कपड़ा? नहीं, एनहु कपड़ा नहीं धोए। चला तू घर में, तोके हम इतना बतावत, इतना सिखावत है कि तू अंदर चला ना घर में, चला उठा। काम करत रहे ना। नहीं, एको काम, एको काम जिन कर, चला उठा। आई हो काम करत हो, अपन नहीं धोई। ऐसे तेने सिंगरे चढ़ी गवा हन। तो दुलहिन तो दोंगे लिया ही कपड़ा ढंग के चारे में, चल। चलो ठीक है। आओ। ए बड़की दुलहिन हो। का मम्मी? कहत रहे कि बउगामा से फोन के रहे छोटका, हाँ। ओढ़ना भेरे घरे छोटकी कचारे, कचारे नाही दिया, अरे देवरई हैं, जा उनकर ओढ़नवा धोई दे। अच्छा मम्मी, इहे बतावा, तू छोटका के हर जगहे तू हरकत हऊ, तब इतना दिना हम उनका कपड़ा ओढ़ना कचारे है, अब शादी बियाह होइ गया, वो अपने आदमी के कपड़ा ना कचरिहीं? अरे तो देवर हन, कचार देबू तो का भवा बा, तो हैं? देवर हन ठीक बा, इतना दिना बहुत हम कचारे है। जा धोई दे जानू, जा धोई दे। अब जानत हऊ, अब नई नोसर हन, हाथ गोड़ कोमल कोमल बा, दोंगे आया हईन, जानू, जा धोई दे। ठीक बा, उ त हम धोई त देबै करबै, ऐसन बात नाई बा कि ना धो, ठीक बा, हम जात हई धोई देब, लेकिन वो अपने आदमी के उनके धोई देवा करे। जा धोई दे, जा। ठीक बा, हम जात हई, हम धोई त देबै करबै, हम जात हई। धोई दे, कब देवर हन त का भवा, जाई छोटकी दुलहिन के मीठा उठा कौनो लई आई, देखी कवन मीठा में पसंद बा है, लई आई, देखी त दे दी खाए पी ले। बड़का त बहुत मिठाई खाए हैं, वो त आए हैं कहिया कहिया के मीठा वो खात हैं, देखी उनके कवन मीठा पसंद बा है। दुलहिन जाबे रहे बजारे, कहत रहे जाई बजार का, ये कुछ खाए के मन होई बतावा। मम्मी बजारे जात हुआ? हाँ। मम्मी तो हमके लड्डू ले आऊ, बढ़िया का ले आऊ। लड्डू खाए के पसंद बा? हाँ। बढ़िया वाला लड्डू ले आऊ, ओके बढ़िया वाला मिलत है ना। चला ठीक बा है। मोतीचूर वाला जौन रहत है। हाँ। अरे ओमा ककरी बिया उआ दका दका कुल डाले रहत, बहुत अच्छा आवत है। हाँ, जा लेगा। जाते बजार करे के जानू। और मम्मी चाउमीन वाउमीन ले आऊ। चला ठीक बा है। ले आऊ, हम घर में बनाई लेबे। ठीक बा, तो ओकर सामान मान लेता आऊ। हाँ। चलो। बजारे से आइ गे नतिया के, थकाई लग गवा। दुलहिनिया देखात है नाहीं है नेक्का। ए दुलहिन, छोटकी दुलहिन हो। का मम्मी? यह सामान उमान लई आई है। आइ गा बाजार से? तब। देखे लड्डुआ। तोहरे जिए के लगा अब लड्डुआ मम्मी लेहे हैं, खा लेला। तो अपने मन से लेता आवा एक बोतल चटनी। अच्छा। ला एक बाटल इहउ लेता आवा। देखा ठीक बा है? ये इहे बड़े मन से लेता, हमका बहुत चट्टा पट्टा खात हूँ। पास्ता? पास्ता लेता आवा, चटनी दुई बाटल लेता आवा। ये दू ठे लड्डू लेता आवा। कह रहे लड्डू लेता आऊ, तब हम अपना ई कौन मम्मी लड्डू लेके आए हो? बड़वार देखा ना, एक बारी लई लिहा। अब वो करियवा पन्नी में। अब जवन देहे तवन लिया कि हम पन्नी अपने घरे से ले है। इतना बड़ा लड्डू है? ओहो दुलहिन, हम बड़वार देखा, एक मारी लड्डू या हम लेता आवा। ई कौन लड्डू लेके आई हो? डब्बा में लिया चला बढ़िया लड्डू मोतीचूर का, ई कौन लड्डू लेके आई हो तू? फेल कइ दू। ई लड्डू हमके नहीं जमतई। अरे दुलहिन, जवन लाई यही खाए पी ले। हम जवन करो लियो बे ना करो, करियवा पन्नी ले चली हऊ। पन्नी में लड्डू कहाँ मिलत है दुकाने पे? तब फेल कइ दिन बहिनी, बड़की हमार रही, कबहूँ जवन पावे खाए पी के लम्बे रहे, तबे टिटिहरी अस भया हैं। इतनी छेबनाही करिया करिया का दिखाता है? बड़की हमार रही, इतना बढ़िया रही, नहीं करिया बा, उज्जर बा, उहे कह दे जीभी चट्टा पट्टा खाए बिना तो इनका जीभ फरकत रहा था। अब कल जाओ, कल जाओ तो हमके था ले आओ। का? चाउमीन बने बनान वाला, इन पास्ता ले आओ। चला ठीक बा, तब चला अपन बनाऊ चुनाऊ, और नहीं तब आवत हो बनवाई ना। हम चाउमीन मंगाए रहे ना, हाँ बनवाई आवत है। तो बनाऊ, और बड़की कह दुनाई तो नहीं बनाऊ, तो रहा बड़की बनाए। नहीं बनाई देब, चला। तू बनाऊ? जाए दे तू, बड़की के बनवाई दे तू, चुमार के बनाए दे खाऊ, जानू। चला ठीक बा। का मम्मी, का लेके आई हऊ? ए दुलहिन गए रहे बजारे, कहा कि लड्डू लेता मोतीचूर के। अब जाना था बुढ़ापा मनई गए ओकरे दुकाने, देखा जौन बड़वार रहे, हमका भैया दई दे दू, एक पौआ ला, दू ठे चढ़ावे तब फेल कइ दे हैं। तब छोटकी भर के लई आई हऊ हमके। तू तो खात पियत रहू पहले मा, खात नहीं रहो उतना दिना के, छोटकी नहीं नोसत दोंगे आई बा है, नहीं सही बा है, अपन खाए पिए। ये हमारी छोटकी के खियाए पियाए हऊ और हमके नहीं जवन बा है। अरे ठीक बा है, और हे पास्ता लेता आवा एक पैकेट ले, और वो दू बोतल चटनी लेता आवा, त अपन बनवा जा, खा जा, जा। तो कहे ना जाए छोटकी के बनवाई, हम ना बनउबे। बनाई दे, तू ही बनाई दे। ना, हम बहुत बनाए बनाए हैं, हम ना बनाब, अपन कहे छोटका के जाए बनाए। जा छोटका बड़का ना बनाई त अपन बनवा भैया, बनवा जा, हम के कछुल मिले खाई लेबै। चलो तो हम काल बनाऊ। चलो काल बनाऊ, ठीक बा है। अब लड्डू खाई लेबै, काल बनाऊ। चला ठीक बा, जा अपन बनाई से चोनाई ले। बतावा, तोहे जौन बा, आज के फिकिर हमके बड़की पतोहू के नाही बा है। इतना हम सारा काम कइ ना आवत है, खाना से लइके, बहरे से लइके ने, अउ ओके तू इतना जवन बाई सेंगरे चढ़ाए जात हो, एक ना न भोगू, तू कहे का रहू। ए छोटकी। ठीक बा, हम जात का हई। मम्मी? जाए दोन गाइन ओहर गरमात के, अब खाए ले, जब बचे लड्डुइया तो दइ दे बड़की के। ठीक बा। है नु? बचे कि नहीं? खाए से बचे तो दइ दो। बच जाए, देखा, बड़ा बड़ा बना। नहीं गरमात की गाइन। आधा दइ देबे, आधा। हाँ, तब तक खात रही नगद नगद, लइ जाए, उनका दुल्हा लइ जाए, बल भर खियावे पियावे, और हमहू लइ जाए, ये तोहरी दाई चिल्लात हैं। खाए लू, बचे तो दिहू ना, बचे जाओ ना मम्मी, हम तो गुलाब जामुन ले आओ। हाँ, जौन जौन कहबो गुलाब जामुन, हमके गुलाब जामुन का कहू लड्डू पसंद बा, हम दे, ओकरे यहाँ गए जब बड़का लड्डू देखा, त हमका बड़का दू ठे ले चली दुल्हनिया के, छोटका का ले चली नाना तो हम बढ़िया लड्डू मंगा रही, कौन कौन अरे तो हमका मुँह में पता नहीं चले, नाना तो इतना मुँह में पता चलते ही रहा तो काट काट के खातू। वो बढ़िया लड्डू है ना, 1 किलो ले आओ तो अपन खाई था हम अकेले। का जानी दुल्हन बुढ़ापा मनाई, हमहो का जानी कैसे ले। तो मम्मी हम जात है। जा लेके। जाती रख देबे जा का? खाई पी ले, आओ अपन बनाओ, तब काल चटनी मटनी ठीक बा। अपन बनाओ। झोलवा में कुल डाले गई हो तू। झोला धइ दिए। चला लग गई पर दुल्हनिया हमार बनाए उनाए अपन, हम वहाँ पावे कुछ खाई लेबै। हेलो। हाँ बिटिया। का मम्मी? तो ज्यादा तबीयत खराब बा का मम्मी? चला ठीक बा मम्मी, हम तुरंत अपने बुढ़िया से पूछ ली, हम तुरंत तोहे आउब देखे। ऐसन बात बा है तो इतना तोहे दिक्कत बा, तोहे बतावे चाहे ने। चला तो फोन रखा, हम तुरंत आवत है, पूछ के तुरंत हम आवत है। हाँ, फोन रखा। ठीक बा, हमरे मम्मी के तबीयत नाही सही बा है, हम जात है छुट्टी मांगब बूढ़ा से नी, अब हम जाब अपने नैहरे। मम्मी हो। का दुल्हन? हमार आशीर्वाद दे है, हम जात है नैहरे, हमार मम्मी बीमार बा है। जुड़ा, कैसन बड़ी खड़ा खड़ा में? बहुत कष्ट है, हमार मम्मी बीमार बा, बहुत सीरियस बा है, बचे के हालत नाई बा है। हमें कुछ ना बताऊ है, ये नाही। तो खड़ी खड़ा फोन आइ गया, हम तुरंत जात है। जा ठीक बा, तब जात भाई, महतारी बीमार है, तब जा देखिया। ठीक बा, हम जात हई, और गोरू बछरू घर दुआर बढ़िया से अपन देखू। चला देखब, ठीक बा, हम गोरुआरी करब, छोटकी बा अंदर के देखे ना। हाँ ठीक बा, अपन घर दुआर बढ़िया से ध्यान देहे रहू घरे दुआरे के। चला ठीक बा, जा देखिया। गइन अपने मम्मी के देखे, हम तो जनता ही नहीं रही तबीयत खराब बा है। दुल्हन का करत हऊ? का मम्मी? कहत रहे ना, छोटका गइन नैहरे, बड़का। दीदी गई नैहरे? हाँ, गइन नैहरे, उनकर मम्मी बीमार रहिन। आउ कहत रहे जानू कि चला हम चलत है गोरू ओरू खियाउब, और नादे में पानी सानी गोरुआरी बछुआरी करब, और तू जौन बा है अंदर जर खाना उना बनाए तो बड़का ड्यूटी जाए ना। चला ठीक बा। हाँ, बनाई द खाना उना। ठीक बा? ठीक बा मम्मी, जा। चला ठीक बा है। बुढ़ना है त जल्दी खाना बनउबै। हमार हाथ गोड़ बर्तन माजब करिया होइ जाए, एको खाना ना बनउबै। जल्दी आराम से बैठब, काम करबै, एको काम ना करबै। आहिन बड़ी। ए मम्मी, खाना उना बनाबा कि नाही? जाबै कामे ना। मम्मी रे। का बेटवा? खाना उना बनाबा कि नाही? जाब कामे ना। हाँ, दुल्हनिया छोटकी के कहा बनवाई भी ना, बनाए हो जाए देखी। जा देखा, भूख लगा, खाए, टिफिन लेके जाब कामे ना। चला ठीक बा, जाई देखी त छोटकी का करत है, बनाए होए। जा। दुल्हन हऊ, ए दुल्हन, देखात है ना दुल्हन। ए बनी, ए दुल्हन, आई सोइब का हमर दुल्हन? का मम्मी? अरे खनवा नवा बनाऊ, बड़का आई बा, जात हन ड्यूटी, कहत हन कि मम्मी खाना वाना लइ आवा, टिफिन उफिन लगाई दे। अरे मम्मी, मैं बहुत गोड़ हाथ पिराता है। गोड़ हाथ पिराता? हाँ, हमार तबीयत नहीं सही बा। तो खाना नहीं बनब का? नहीं मम्मी, आज हम ना बनबे, आज जा तू बनाई ला। आय मोर दल्ला रे बेटवा, हमार भोजन पे बैठा, पानी दे, पानी लेके। मुड़वा आज बहुत तेज पीटत है ना मुड़वा। चला अच्छा ठीक बा है, आज तो हम जात है बनाई लेबै, मुन काल तो है बनाए परे, काल से बनाऊ खाई के। चला मम्मी, ठीक। बेटवा हमार बैठा बा, कहे से जा मम्मी लइके आ, हम दौड़ी जा, हमका जाई देखी बनाई, हम सहित के गए रहे। ठीक बा। चला मम्मी, ठीक बा। तबीयत नहीं सही ना, बहुत चला, अच्छा, ठीक बा, हम जात है, जाई देखी बनाई लेत है, और काली से बनाऊ। ठीक बा। बुढ़ाना नहीं ते हम नाटक करे ही, सही बटे हाथ गोड़, एको मूड़ सुन नहीं पिराता है। खाना बनौला इला खाए ला, खाना खइहीं, एको ना बने देब खाना वाना। आई हैं, अपन जा बने बने खा, निकल के आराम से सोई बोढ़ के, नाटक कई के। मम्मी, खनवा आई, बनाबा कि नाई? का भैया? खनवा बना के देख। ए भैया, ओलरी हन, खाना नाई बने, कहत हन हमार मूड़ पिराता, गोड़ हाथ पिराता, जाना चलत हई हमहे बनाऊ। यही हवै, तब त हरकत रहू जब बनावत रही, अब थोड़की ना बनावत है, हमार मलकिनिया रहे बनावतउ रही उ। ओके खूब खियाओ मंचूरियन, चाउमीन, मोतीचूर के लड्डू, कपड़ा कचार बिदा बउआ कहे रहा तो ओके हरकवाए देहू, हमके पानी देत रही तो ओके मना कइ देहे रहू। कुल तो तू ही मना करे रहू ना। ए बेटवा, जाए दा, कहे का आवाज कुछ मतलब ना है ना, गैसे पे दाल चावल डाले है, जाना हमरा डाले खुदई है। अब हम बन जाए, खाए ला, ड्यूटी अपने चला जा। पता नहीं। करे काहे न करे, काल कहा करही न का करही। कि नहीं है भाई, नहीं नोसर बा है। चला बेटवा, धारे ही दाल चावल बन जाता, टिफिन में लगाए देब, खाए ले चला जा, जाना। चला यो देख लेब तहार सब का। चला ठीक बा है, जाना। चला ठीक बा। का मम्मी? का भैया? तब गेहुआ उहाँ सही बा है? हाँ, ठीक ठाक बा और बढ़िया बा है। अरे, कहत रहे फोनो ना लगा, पूछा ना अपने मम्मी के तबीयतवा बूढ़ा कैसे बा? सही है। ठीक है। जा अपने मलकिनिया के लिया आई। अरे जा लिया आ, जाना बड़ी पल्लई हो, तो मलकिनिया रहे बहुत संभारे रही जाना। जा लिया आ, जा भैया लिया आ जाना। ए बुढ़िया, ले जा दीदी कचारा जल्दी से। कैसन तोर भैया दुल्हनिया धोती कचारी है, ले, ले जा अपन कचरवे के तोर धोती ले जा धोती जल्दी कचारा है। ओ बेटवा। ज्यादा मत बोल, ना तो होगा से कोनी आने, समझा? का भैया तो मारत है। बहुत लहगर कैले हो एके। तब भैया जितना एके हम खियावा पियावा ले रे। जल्दी धो, जल्दी। मम्मी चल हम जल्दी ले जा। बेटवा हमार धोती तू कचरबा उनकर धोती। का? हाँ, रहा दे बेटवा, जाई दे। बेटवा, बेटवा मत करा, ले जा धोआ जल्दी, दा जल्दी धोआ जल्दी से। हला बेटवा, ला जे धोई दे, का करबे? बड़ी नीच है बा। तू इतना जैसे दुल्हन, तू हमके बता, हमके हमरे बड़का बेटवा के डांटत हऊ, मारत तो इतना हम खियावा, पियावा, जियावा, हाँ? बड़का के चोरी, चोरी हम तोके मिठाई, पेड़ा, जवन कहो तवन खियावा। तू हमके आज आई के बता, ना खाना बनवत हन, दाना ए बुढ़िया, ज्यादा मत बोला, समझू नहीं? जात ही हम घरे आराम करे, खाना बने के लिए एक दा हमके, ना ठीक ना होए। एके हम खाना बनाए के लिए आके देई, हमके डांट दे, बतावा। उ नैहरे गई, हमार बड़का सही रही, इ त हमके मरतौ पीटता, धोती कचरवावता, हमार बेटवा धोती बतावा लइके गवा वहाँ। हाँ? अब आज जाबू मैं खाना बनवाई, जल्दी जा खाना बनवा। जात है दुल्हन, हाथ जोड़त है। जल्दी खाना बनवा। जात भूख लगी बहुत तेज। जात है लइके आऊ बनाई के।